अरे बुआ, भले आ गए, बहुत दिन मा मिली हवा। हाँ, बहुत दिन मा फेरा परा है। अरे कौनो जाता तो नहीं है, कबहूँ सुधियो लइ ले बुआ के कि का हाल चाल है। न भाई कबहूँ जाए, न भतीज कबहूँ जाए। अरे बुआ, तुम का कहती हवा, यही मेर के हैं सब। मोरेहू हिन कौनो नहीं जात। बाबू को बेचारे का तो हारे ख्यात फुर्सत नहीं मिलती। अउ ई दोनों भाइन के होइगा बियाह, तो अपनी अपनी मेहरियन के कब्जे मा रहत है। कौनो लेना देना नहीं है उनते। अब बचा कलुआ, वह पहुँच जात है कहे सुने अम्मा के, अम्मा पीछे पड़त है तब जाके जात है। अब वहू के बियाह हुई जाई तो को देखी, को सुनी, को आई। सब मनई अपने अपने कामे मा लाग है। गलत तो नहीं कहतिन बुआ? हाँ, बात तोरी सही है ही है। बियाह के बाद हुई जात है भाई सब पराए, सब दुल्हनिन के हिसाब से चलत है। अब आजकल के जनती ही हवा कौनी मेर की अउती ही भौजाई, उनके अब बस चलत माटियो के नंद न बुलावे। हैं तो दुई दुई ठइया भौजाई, लेकिन कौनो मतलब है का उनका? वे कौन चाहती हैं कि मैं आऊँ है न? वो तो अम्मा के मारे आए में आ जात हियाँ, आ नहीं तो वह नहीं। आई तोरी भौजी, मिलियो में ओथे सही कहत हिया। 8 बजे तो सो के उठत ही। आई मैं कहूँ कि इतनी देर तो उनरी है तो तू कबे चाय बनैहा और कबे नाश्ता और कबे खाना। और उनरी के ऐसा अंगड़ात थी, मैं तो देखत रहि गई। अरे भौजी, यही मेर के हाल है, बे देखत जा तुम, अबे कहाँ दिख्यो? हाँ, सही कहत हिया। अरे बुआ, मैं तुमका एक दिन के हाल बताऊं। अरे चुप रहो, आवत ही। काहे बताती रहा दोनों जने, बहुत चुपा गयू। अरे बुआ ते आए मैं कहा न लागी रहा हूँ कि बुआ भले आ गयू, आ नहीं तो कहाँ नंबर लागत है और कहाँ मिले पौतीन हम। जब बुआ उती तो मैं ना आए पौती, मैं उती तो बुआ ना आए पौती। ये दई देखा किस्मत ते मुलाकात हुई गे। बुआ उती तो तुम काहे ना मिलती बिट्टी? काहे तो तुम तो यही बनी रहती हवा, तो जब उती बुआ तो तुम यही मिलबे करती उनका। तुम तो मोरे पीछे परी हवा। अरे नहीं बिट्टी, पीछे नहीं परी हूँ, मैं तो बतावत ही हूँ कि बुआ नहीं आई यही, नहीं तो तुम तो मिल ही जाते उनका। हाँ, मैं समझत हूँ कि का कहा चाही रही हवा तुम। अरे नहीं बिट्टी, ऐस कुछ नहीं कहा चाही रही हूँ मैं। अब जैसे मान लिया बुआ है, आई ही, 2 दिन बनी रही है, एक बाद चली गई है। अब फिर पता नहीं कबे नंबर लागत है, 2 साल 3 साल मा। अब तुम है तो 2-3 दिन का जाती हवा, फिर आ जाती हवा, 2-3 दिन का जाती हवा, फिर आ जाती हवा। अच्छा, 6 महीना ही बनी रहती हवा, यह हिसाब ते है मैं कहते हूँ। तुम ते को कहा कि हम 2 दिन का आई हन? अच्छा, तो 2 दिन ना रुकिया का? हाँ, तीजा वीजा करी के जइहा। तीजा नहीं, मैं करवा चौथ करी के जइहों। काहे बुआ, तुमहू रहती है का करवा चौथ के व्रत? हाँ, अउ का? अच्छा, हो, केखे खातिर? का मतलब है केखे खातिर? तोरे बुद्धि उद्धि नहीं है का? अपने मनई खातिर, अउ केखे खातिर? भौजी, तोरी बहुरिया के बुद्धि उद्धि नहीं है, कम दिमाग के लागत है। दिमाग इमाग सब है, जान के जो को बने तो ओखा का कहे। दिमाग तो इतना है कि तुमहू का बेची आवे, पर जानी जानी सब बैलाती हैं और कुछ नहीं। अरे मैं तो एखे मारे कहती हूँ कि बुआ के उम्र इतनी ज्यादा हवे और फूफा के हुन तो ज्यादा हुई, तो लंबी उम्र खातिर तो व्रत करा जात है, तो कितना जियइहैं ई फूफा का? का मतलब है तनी उम्र ज्यादा है? अबे मो उम्र का है? 60 जुमके वाली हुई, अबे मैं 60 साल के हूँ का? अच्छा नहीं है का? मैं तो सोचती रहूँ 70 साल की हुई है। हाँ, तू तो मोखा बूढ़ बना दे। नहीं बुआ, मैं तो ऐसे कहती रहूँ। तो मतलब फिर करवा चौथ करी के जइहा? हाँ, कौनो दिक्कत है? नहीं, कुछ दिक्कत नहीं है, मैं तो ऐसे पूछती रहूँ। दिक्कत है, दिक्कत है, का बताऊँ का दिक्कत है। अम्मा, सुन्यो, करवा चौथ करी के जइहें। हाँ, सुन लीन हूँ। का करूँ, कुछ कहत नहीं बनत आए। आई भाई, ये तोरी बहुरिया बहुत बतात ही। मोरे हिन बहुरिया इतना बताए ना, तो मैं पकड़ के मुँह दरोरी देऊँ। इतनी छूट दीन्हे, तू नीक नहीं है इतना छूट देब। अरे बुआ, इतनी छूट, इतनी छूट नहीं है। अबे तुम का दिखे, बहुत बतात ही। मम्मी, पानी। जाने बुआ, सब मोरी अम्मा के गलती है। ई घर बाहर सब काम करती हैं। और बहू सादा का सानी चारा करके आई हैं हरान क्या सब। वह बस घर मा खाना बना लेती, और कौनो तो काम तो दूसर है नहीं। यही के मारे दिन भर चकला चौथ करत ही। काम जो परे जीव भर, बाहर क्या घर क्या तो सब लाइन मा रहे। तो मोरी अम्मा सुनती ही नहीं बात, एकदम पोले पोले राखत ही अपनी बहुरियन का। मैं अगर कौनो बात बताइहों ना, तो मोरी थोड़ी सुनत ही, अपनी बहुरियन के सुनी। का करो सुना के, वही खाना दे हैं, खाना न मिली तो का हुई? तुमका तो बिटिया 2 दिन रहे का, 2 दिन मा चला जाए का, आ मोखा तो है ही रहे का है, तो मोखा तो उनके हिसाब से चला ही का परी। चला जात है, लेकिन इतना नहीं कि मोहे में बिल्कुल पटर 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 जबान चलावे। देखत जा बुआ कौनी मेर बताती ही। मम्मी, पानी। कलीवा सही कहत ही, काम ल्या ना तो सब ठिकाने मा रहइँ, काम नहीं परत ही के मारे बैलाती ही दद्दरी। अरे बुआ, मैं तुमते का बताऊं, खाना भर बनावत ही, ओहू मा अइस खाना बनावत ही कि खाए के मनई के इच्छा न होए। सब्जी अमेर बनाई कि न स्वाद न सुर। मम्मी, ए मम्मी। अब कहि द्या तो अइसा चिटकी, अइसा चिटकी कि न पूछा। ए मम्मी, पानी। अरे वहू के सुन ले, कब ते पानी पानी करत ही। का आय, का आय? ई लड़िका बच्चा हमार, जब कबहूँ बताएँ बैठ जात ही, बस हम पियासे भुखासे सब हुई जात ही। सदी जा वहीं पी लीन्हें सो। थोड़ा सबूरी रखा करा, पानी पानी। अउ सुना बुआ, अउ अगर अम्मा ते मैं कहूँ कि ए नीक खाना नहीं बनावत या एका कहा कुछु, थोड़ा डांटा फांटा करा, तो कहिहैं, "अरे बना तो देत ही कम ते कम, बना बनावा तो मिली रहा है।" हाँ बिटिया, तोरी महतारी के थोड़ी कमी है एमा। अरे बुआ, थोड़ी नहीं, बहुत ज्यादा। या मेर अगर मैं अपने ससुरे मा करौं ना, तो एक दिन ठिकाना ना लागे। मैं इतना नीक खाना बनावत ही हूँ कि सब अंगुरी चाटत रहि जात ही। खैर, खाना तो महूँ नीक बनावत ही रही हूँ। मैं जब खाना बना देती हूँ, तो तुम्हार फूफा कहते कि आज पेट भरा है। जब तक महतारी के साथे रहे, कहन भूखन मरि गएन। अम्मा। हाँ, का है? फिर आई, चैन नहीं परत है एका। सुने आवत हुई बार बार कि चुगली तो नहीं करती। बिट्टी, मैं सुने नहीं अउती हूँ, मैं तो ये पूछे आई रहूँ कि खाना मा का बनाऊँ। मोखा तो पता है कि तुम हमारी ही चुगली करती हवा, अउ तुम्हारे लगे काम है का है? देखे बुआ, कैसे बतात ही, कहत ही तुम्हारे लगे काम है का है। अच्छा, मैं इनके बात कीन हूँ याको, बतावा तुमहीं। बुआ आए कहे मा लागी रहे कि बहुत नीक खाना बनावत ही रही हूँ मैं, कि फूफा अंगुरी चाटत रहि जाते। तो फिर बुआ बनावे आज, महूँ खा लेउँ बुआ के हाथ का खाना, अंगुरी चाटत रहि जाऊँ। ये दुलहिन तू सही कहे, आज जिज्जी के हाथ का खाना खावा जाई। ये सब कलीवा क्या करा धरा है, यह मोखा फंसा दीन्हेस। अब बताओ, मैं तो झूठी कहती हूँ कि मैं खाना नीक बनावती हूँ, मैं तो खाना बनाए नहीं पउती हूँ। जब तक हेन रहूँ तो अम्मा बनाएस, घास कूरा गोबर करती रहूँ हेन, और फिर हुन गयूँ तो फूफा ते बनवावत रहूँ। अब फिर बहुरिया आ गई तो मैं तो बनायो नहीं खाना, अब मैं कैसे बनाऊँ? मैं तो झूठी लंबी लंबी हाँकती रहूँ कि मैं बहुत नीक खाना बनावती रही हूँ। बुआ, फिर बनावा चला कुछ।